चुंगलहा मिश्राइन, कुल व्यवस्था होई गया बा? जौन पूजा लिस्टिया देहे रहे, कुल सामानवा ले आए हो? शुरू करिए पूजवा। हाँ पंडित बाबा, कुल सामान जुहाए लेहे हई। जौन लिस्टिया महिया लिखे रहो, पूरा सामानवा लेके आए हई। और सुबेरवा से नहाए धोए के हमरे सब बैठी हई, शुरू करो पूजवा। हमरे खाए के व्यवस्था केहे है यू? कहे रहेन कोहड़ा के सब्जी और पूरी बनवाए रहे हो, तो तैयार है खनवा? तू तो पंडित बाबा आउते भर मा खनवा पूछे लाग्यो। अब पहिले पूजवा करवाओ, जौने खरती आए हो, खनवा पनिया खाए लेहो बदिया मा। अब रोटी बनवाए दी थे और चटनी खाओ आपन। जाओ तोरे मेहरारू के, पंडित कहिया पूरी सब्जी खवावक चाही कि नून तेल रोटी। हाँ भैया, गरीबे मनई के यहाँ पूजो पाठ कराए कौनो परता नहीं रहत। हाँ, सुतारे दान और दक्षिणा नहीं मिलत। काव बताई भैया, लेकिन कहूँ जजमानी महिया काम धंधा नहीं मिलत बा, यह मजबूरी महिया करे के पड़त बा। फल लाए ही जौन कहे रहेन फल लावे कहिया? हाँ, हाँ, पंडित बाबा, फल लाए ही, यह धरे है मौनिया मा। ई कवन फल हुए? चार ठो केरा, दुई ठो सेव, दुई ठो संतरा। अरे दुई जनी मिलके पूजा करवावती है यू, तो इतना कंजूसी करत ही हो? कहे रहन कि मंडी से जाए के 2-4 कुंटल फल ले आयु, तो एक मौनी फल लेके आई हैं। पंडित बाबा, तू पूजा करवाओ और दुनिया के परपंच ना करो। पंडित बाबा, तू पहिले पूजवा शुरू करो, दुनिया के परपंच ना करो। दूसर पंडित बाबा होते तब तक पूजा शुरू कर देहे होते। करवावत हन पूजवा। हाँ भैया बहिनी लोग, अब ऐसन उल्टा सीधा मंत्र पढ़ी दिया कि इनके सके पुरखा पुरनिया जिंदगी भर ही नरक में बैठा रहिहैं, स्वर्ग में कब्बो जाबे न करिहैं। शुरू करो पंडित बाबा पूजवा, शुरू करो। अच्छा, शुरू करी थे पूजवा, तसल्ली राखो। चुंगलहा बूढ़ा, तोहरे पुरखा पुरनिया काव नाव है? हमरे पुरखा पुरनिया के नाव रहा मुंगरहा। मुंगरहा, और उनके बूढ़ा काव नाव रहा? डुंगरहा। जैसे तोहरे पुरखा पुरनिया के नाव रहा, वैसे तुहू हयू। डुंगरहा, मुंगरहा, चुंगलहा, बहुत बढ़िया सुरताल मिलाई के तोहरे खानदान वाले नाव धराए ही। आई पंडित बाबा, पहिले सब नउआ ऐसे रखत रहा, अब का कर? तू बताओ मिश्राइन, अपने पुरखा पुरनिया के नाव। हाँ पंडित बाबा, हमार नाव है चुलबुली, और हमरे बूढ़क नाव है कुलबुली, और बूढ़ो के बूढ़क नाव है बुलबुली। तोहरे पुरखा पुरनिया बहुत बढ़िया बढ़िया नाव धरावत रही। इतना बढ़िया नाव तो आज तक कहूँ सुनेन नाई रहेन हम। चुलबुली, कुलबुली, बुलबुली, सुरताल मिलाई के। पंडित बाबा, नाव पता पूछ लेहे हुआ, तब पूजवा शुरू करो। ओम अग्नि देवताय नमः स्वाहा, ओम भूर्भुवस्साय नमः स्वाहा, जल देवाय नमः स्वाहा, चुंगलहा बूढ़ा देवाय नमः स्वाहा, चुंगलहा बूढ़ो के बूढ़ा मुंगरहा देवाय नमः स्वाहा, मुंगरहा बूढ़ो के बूढ़ा डुंगरहा बूढ़ा देवाय नमः स्वाहा, ओम भूर्भुवस्साय नमः स्वाहा। साथे मा चुलबुली देवाय नमः स्वाहा, चुलबुली बूढ़ो के बूढ़ा कुलबुली देवाय नमः स्वाहा, कुलबुली बूढ़ो के बूढ़ा बुलबुली देवाय नमः स्वाहा, ओम भूर्भुवः स्वाहा। चुंगलहा चुलबुली अपने पुरखा पुरनियन के पूजा करवावत ही। ओम नमः स्वाहा, भूर्भुवः नमः स्वाहा, अग्नि देवताय नमः स्वाहा। हे भगवान, हे पुरखा पुरनिया, इनके जे के होए नहु दोनों जनी का अपने साथ में उठवाए नमः स्वाहा। चुंगलहा बूढ़ा, हम मंत्र पढ़ित हई, जैसे हम स्वाहा करब, वैसे तोहरो दोनों जनी स्वाहा कई के आगी में छोड़ दिहू। ठीक है पंडित बाबा, यका तो हम जनते हैं, जैसे आप स्वाहा करबे, जुरते हमहू स्वाहा कई देब। ओम चुंगलाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम मुंगराय नमः स्वाहा। स्वाहा। ओम डुंगराय नमः स्वाहा। स्वाहा। ओम चुलबुली देवाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम बुलबुली देवाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम कुलबुली देवाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि। ओम भूर्भुवः स्वाहा। स्वाहा। अब दोनों जनी हाथ जोड़ लिए जाओ। हाथ जोड़ के तोरे सब भगवान के सुमिरन करो। हम भगवान का ध्यान लगाई, तोरे पुरखा पुरनिया स्वर्ग मा है कि नरक मा है। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि। ओम। हाँ पंडित बाबा, पता चला हमरे पुरखा पुरनिया कहाँ है, नरक मा कि स्वर्ग मा है? अरे रह जाती हो, पहले पूजा तो करे देती हो, तब पता लागे कहाँ है, कहाँ नहीं है। अच्छा ठीक है, ठीक है, ध्यान लगाई के देखो। अरे हेरित बाय, हेरे में हेर टाइम लागत है। कब के मरा हुए तोरे पुरखा पुरनिया मनई, अरे हेरते तो बाटी। ओम नमः स्वाहा, ओम भगवान देवाय नमः स्वाहा। भगवान कब से ध्यान लगाए ही, हमारे ऊपर कृपा करो कि इनके दादा बाबा का सबका पता चल जाए, स्वर्ग में है कि नरक में है। ई का होई गे दादा, अबही तक तो स्वर्ग में चाहत रहा, अबही तो इनके सब नरक में बैठा है। अपने सबके पुरखा पुरनिया भी नरक में बैठा है, अबही उनके सब नरक में बैठा है। हाँ, हाँ, का जानी कौने पंडित से तोरे से पूजा करवावत हो कि अबही उनके सब नरक में बैठा है। अरे हमसे पूजा पाठ करवावत हो तो खूब बढ़िया पूजा पाठ करित, अब तक उनके सबके स्वर्ग होई गए होत। हाँ पंडित बाबा, कौनो मेर पूजा पाठ कइके मनाए धनाई के अपने देवता पितर कहिया, हमरे पुरखा पुरनियन कहिया स्वर्ग में पहुँचाओ बाबा। हाँ, हाँ, चिंता ना करो, अबही तो हम बैठे हैं, कौनो मेर मनाए धनाए के भगवान के तोरे देवता पितर कहिया ई स्वर्ग हम पहुँचाए दियब, लेकिन थोरे पैसा ज्यादा लागी। हाँ, हाँ, पंडित बाबा, कौनो मेर पूजा पाठ कइके देवता पितर का मनाई के हमरे पुरखा पुरनियन का नरक मा से स्वर्ग मा पहुँचाओ। 500 रुपया का हुए, तोरे सगा 500 रुपया हम और दे दियब। अच्छा पंडित बाबा, नरक मा से स्वर्ग मा जाए के कहूँ रहियो हुअत है? कहूँ रोड वोड बना बाटे ऊपर जाए का? अच्छा चुलबुली, जैसे जहजिया वहजिया उड़ि के आसमनवा महिया जात है, वैसे मनइयो मरे पहियर उड़ि के जात है। हुआ ऊपरा राह वाह कोनो चकरोटक रोड नाई बना बाटे। अच्छा पंडित बाबा, हमरे पुरखा पुरनियन का नरक मा से स्वर्ग मा पहुँचाए दियो, हमहू 500 रुपया और दे दियब। अच्छा चिंता ना करो, अबही हम हई। हे भगवान, आपके ध्यान कइके हम पूजा करी थे। ओम भूर्भुवः स्वाहा, ओम तत्सवितुर्वरेण्यं नमः स्वाहा, भर्गो देवस्य धीमहि नमः स्वाहा। हे भगवान, चुरकहा चुंगलहा के बूढ़ा स्वर्ग मा से नर्क मा करो। हाँ, हाँ, गलती होइ गई, हम फिर से मंत्र पढ़ी थे। हे भगवान, नर्क मा से इन्हें स्वर्ग मा करो। ओम भूर्भुवः स्वाहा, तत्सवितुर्वरेण्यं स्वाहा। चुरकहा बूढ़ा, काम बनि गए, हमार पूजा संपन्न होइ गए, भगवान खुश होइ गए। अब 2 दिन मा तोरे पुरखा पुरनियन का भगवान उठाए के नर्क मा से स्वर्ग मा डार देहैं। पंडित बाबा की जय हो, पंडित बाबा की जय हो। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका अच्छा लागे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और भैया बहनी लोग, लाइक करे तो जरूर न भूला जाए।